चला टूल लावा जाए, संझा होइ जाए, नहीं तो ब्यार होइ जाए फिर। बच्ची सुनती नहीं, हमका लागत बड़कई जिज्जी ज्यादा ही आज टेंशन वेंशन में तो नहीं बड़कऊ जेल चले गए। चलो कि तो अंदर चल के देखी चले, कहूँ निखरते नहीं ना। तुम कहा बड़कई जिज्जी आई हुई, बड़कई जिज्जी भला टेंशन में रही हैं? अरे उनका तो मौज होई, चले गए बड़कऊ तो। चुप्पे कहा हुई, सोती न हुए, नहीं खाती न हुए, ये दुई कामन में है तो बहुत एक्सपर्ट है। चलो, चली देखी चले अंदर का बड़कऊ की बिरहा में यहाँ पड़ी हैं, याद में यहाँ पड़ी हैं कि कुछ करती हैं, सुनती नहीं न, बुढ़ियो नहीं का आज घर में। चलो देखी चले। अरे नाही दखिनहा बहिनी, कहू के आदमी हुए, मनसवा हुए, जेल चले जइहें, सबका टेंशन होई, चाहे वे नीक रहें, चाहे बेकार रहें। ये भी तो ना कहो, बड़कई जिज्जी आही, उन्हों के दिल है। चलो अंदर देखी चले, वे जरूर उनके याददाश्त में ही हमका लागत चिंता में परी है, नहीं अब तक निकरी होती। देखे ललका जिज्जी, देखे, हम कहे ना अभी जिज्जी आई, घोड़ा बेच के सोती हुई है या तो खान जुटी हुई है। बड़कऊ चले गए जेल, और उनका कौनो टेंशन है नहीं। जैसे देखो, ई आई, हमका पता रही कि इनके आदत कौनी तना है। अरे दखिनहा, तुम सही कहे। अरे मोरी मई, इनका तो कौनो टेंशन है नहीं। बाप रे बाप, बपैया रे बपैया, अबे बुढ़ीवा जाने तो अबे वह 70 गारी इनका दिए। अरे मोरी मैया, कहूँ से उते होई। जिज्जी, आ बड़कई जिज्जी हो, अरे उठी जाओ, केरमवा टूरे चलो, चली थोड़ा टूरी लाई चले। परसों कह रहा काली बुला लियो तो चली आएन, आ तुम यहाँ सोई रहे हो मजे से। जिज्जी। मोटकनी, ए मोटकनी, ए सुनती नहीं भतार काटी, ललिका दखिनहा अत्ती देर से घोरा रही कि जाए तनी केरमवा टूरी लावे जाए, हरा हरा साग खवा दिए बना दिए, वह रोज उबाले आलू उबाल के रखी देती, वह सड़े गले आलू लियो खा बूढ़ा, या नहीं कि रोज केरमवा पालक और मेथी कुछ टूरी लावे, साग हरा हरा बना दिए, तनी हमार खून बाढ़े, खून बाढ़े का और रोज खून पिए रहती। मोटकनी, ए मोटकनी, अरे उठी जा नहीं, दो चार बाल्टी पानी डार दे अब बहिन, ना सुनी है तो। देखो भैया बहिनी, अरे देखो, मनसवा कहीं हमरे बनवरीवा कहीं भेज दीन जेल, और यहाँ बढ़िया कूलर लगाए खर्रा ले रही आराम से। देखे भैया बहिनी, अरे या इनके दशा, बढ़िया फर्राटा लगाए बढ़िया सो रही। हमार बेटवा हुआँ जेल में सड़ी रहा, बिना मतलब कहीं वही का जेल भेजवा दीन फोन करके। और हियाँ बढ़िया सो रही आराम से। तो बहिन पंचे समझाओ भैया बहिनी हो रे। अब एक बाल्टी में पानी डारे पड़ी तो बहिने यस उठ। बड़कई जिज्जी, आ बड़कई जिज्जी उठी जाओ। अरे बुढ़ीवा खड़ी तुम्हारे लगे पानी डारे जा, जल्दी उठाओ। अरे दखिनही ललकी हो बहिनी हो री, तुम पंचे हियाँ का कर रहे हो? अरे बहिनी बड़ा अच्छा सपना देखेन, इतना बढ़िया सपना देखेन है कि पूछो ना। सपना यहू देखेन कि गएन है अपने भैया के यहाँ मइके रक्षाबंधन करे। अउर हुआँ इतना बढ़िया हमका दिहिन गिफ्ट, इतना बढ़िया गिफ्ट दिहिन है कि का बताई तुमसे। अच्छा मोटकनी, अच्छा, हियाँ यह सपना देख रही है। हुआँ मनसवा का अपने जेल भेजवाए के बढ़िया बढ़िया सपना देख रही मइके का। ए बूढ़ा, ज्यादा गुस्साओ ना और ज्यादा बकबकाओ ना। तुम्हारा बेटा वही तन का कामे करत जेल जाए वाला, तो जेल भेजौबे है ये। अउ का हुआँ वही के आरती उतारब? आ जिज्जी, तुम तो लड़े बैठ गए, चलो चली केरमवा टूरी लाई चले। तुम तो परसों कह रहे थे हमका बुला लियो, तो चली आन अत्ती देर से, 1 घंटा बर्बाद होइ गई, अब बुढ़िया से लड़े में जुटी गई। चलो चली जल्दी टूरी लाई चले, नहीं तो फिर होइ जाइए ब्यार, संझा होइ जाइए, हुआँ सूरज डूबे लागी। देखो जिज्जी, कतना बढ़िया हरा हरा केरमुआ है, कतना बढ़िया है। बनाए चले, बुढ़िया खाई, बढ़िया खुश होइ जाई। जौन आज कहत रही कि हमार खून झुरा जात, खून नहीं बाढ़त। हाँ, साग तो बहुत नीक है, मगर चटकिलिया क्यार खेत हुआ है, वो ऐसी कब्जा करे, कहूँ आना जाए तो चनचनाए आए करके सब टूरी डारी में। और जिज्जी, बड़काए जने के याद नहीं आवत का तुमका? अरे जेल में परे हैं, उनका छुड़ा लियो थोड़ा। याद वाद नहीं आवत का? ऐसे तो बड़ी मारी तारीफ करा कर तो कि हमरे टिर्राहू ऐसे, हमरे टिर्राहू ऐसे। वही का नाम ना लियो दखिनहा, वही का नाम ना लियो, वो जौन करम करिस ना, वही का सरे दिए जेल में ही। अब देखे नहीं रहे, पिछले महीना हुआँ चटकीला खिया मुंडन रहा जब, तो वही विदेशी लड़की कहीं देखो कैसे लिए परे घुमावत रहे, तब तो हम कंप्लेंट नहीं करेन कि चलो होई, कौनो बात नहीं, गलती होइ गई, गलती होइ गई। लेकिन फिर वही दिन वही दिन हाथ उठावे बोले हमरे ऊपर हो। तब हमें गुस्सा लागी कि असुखे के मेहरीवा कहिया देखो कभी पिटवाइन। तो हम कहन कि बिना कंप्लेन करे इनके बसर नहीं, इनका थोड़ा दो चार दिन सरे दियो, असुखे को हिन सरे दियो, तो इनके पंचन के अकल ठिकाने आ जाई। अरे नाही जिज्जी, अइसन न कहो, बड़कऊ बड़े नीक हैं। कबो कबो देखो हम गेहूं पिसा लावत हैं, सरसों पेरा लावत हैं, भले चाहे जैसे हुए थोड़ा बहुत बेच लिया, लेकिन काम तो वही करावत हैं। काहे कि हमार पंचन के मनसवा तो घर के बाहरे पड़े हैं, शहर विदेश है, तो काम तो वही करावत जिज्जी। का करे, चाहे जस हुए, लेकिन सबके हेल्प तो करते हैं जिज्जी। कौनो बात नहीं जिज्जी, छोड़ा लाओ उनका। आ तुम गवाही दे दिया, सुलहनामा करवा लिया, छूट जइहैं जिज्जी। अच्छा दखिनहा, तुमका बड़ी टेंशन है, तुमका टिर्राहू के बड़ी टेंशन है, बड़ी मया मोह आ रही है, तो तुम अपने घर में राख लियो ना उनका, उनका बैठा के खवाओ यही तना। बड़ी आई है टिर्राहू के बड़ी सपोर्ट करे। का करी, सपोर्ट ना करी, हमें जेठ आई, हमरे कुछ लागे कि नाही, कि उनका गारी दई तो तुमका नीक लागे? फिर अब उनके बुराई करे लागी तो फिर कहियो कि जौन है कि हमरे टिर्राहवा कस नहीं वस कहती, फिर कहियो पंचायत करती हमरे घर की। अब उनकी बड़ाई कर रहे हैं ना तो बता रहे हो कि सपोर्ट करती। अच्छा चलो लड़त न जाओ तुम पंचे, केरमुआ के साग टूरी लियो और टूरी लियो, चली बनाई चले जल्दी, वहाँ बुढ़ीवो नाथ होई। जिज्जी तुम और टूरी लियो, खफा ना हुओ, हमका पता तुम्हारे दिल में कुछ और है, बाहर कुछ और है। बड़कऊ के लिए तुम्हारे दिल में बहुत ही ज्यादा प्यार है, मगर खाली यहाँ हमें पंचन के सामने ड्रामा कर रहे हो, खाली दिखावटी ड्रामा कि दो चार दिन और सरे दी। हमका पता है भाई, आ जइहैं तो गलगल हो जइहो। हाँ चलो जल्दी जल्दी टूर लियो। कतना भवा साग बच्ची, बनावे भर का होइगा कि नहीं तुम्हारे पंचन के घर का? ना हमरे घर का है, कौनो बात नहीं, थोड़ा थोड़ा एक एक कटोरी दे दे दिए जाए दुई जनी, तो बुढ़िया के दे दिया, हमहू खा लेबे। टिर्रावा तो हइये नहीं ना, झिनकुआ गवा अपने ससुरारी, तो दे दियो तुमहिन पंचे, दे दियो तुमहिन पंचे का टुरवाए दे थे। हमरे घर में नहीं ना सरसों के तेल नहीं तो काहे बनउबे? अब फॉर्चून का तो हमें नीक नहीं लागत, नीक बनत नहीं, तो तुमहिन पंचे दे दियो। अच्छा जिज्जी, अब बराबर बराबर खेत सबके हिस्सा, 2-2 बीघा हमरे, 2 बीघा ललका जिज्जी के, 2 बीघा तुम्हरे, सबके सरसों बराबर बोवा रहा, और पेरावो गवा एक एक टीना तेल, और तुम्हरे घर में बड़ी जल्दी तेल खतम हुई जात। तुम्हरी तरह हम सूख उपात तो खाई तो नहीं ने कि तिनिक तिनिक एक एक चम्मच में यहाँ बनाई। हमरे घर में ज्यादा बनत, पराठा पूरी टिर्रावा रोज बनवावत, और रोज हमहू पंचे खाई, हम पंचे खाए वाले मनई आहिन। तुम्हरी तरह हम चटनी नहीं पीस लेत कि रोज चटनी रोटी खा ले तो टीना भर तेल बचा धरा रहे। और दिए के मन हुए तो साग दे दियो एक एक कटोरी, ना दिए के मन हुए तो कौनो बात नहीं, हम बना ले आवे। हमार हिस्सा जौन केरमवा टुरवान हमका दे दियो। बड़कई अम्मा हो, ओ बड़कई अम्मा, ओ बड़कई अम्मा, छोटकई अम्मा हो। अरे दखिनही ललकी, या तो कलुआ के आवाज है, हमरे कलुआ के। और कहाँ है, कहूँ देखात नहीं ना कि हमार नजरे कमजोर होई गए। देखो कहाँ है, कहाँ से आवाज आ रही। अरे बड़कई अम्मा, तुम ऐसी बैठी, हम कहाँ कहाँ तुमका ढूंढ डारा। तुमका हैजा आवे, माटी दीन जाए, तुम हियाँ का करत हो? लरिकन का तकाए ज्ञान ना है कि उनका तक्यो, कहूँ जायो ना घर छोड़ के, खुल्ला खुल्ला घर छोड़ के वहाँ चले आए हो तुम, हैं? हियाँ का करे मरत हुआ है के? आई तो हम पंचे उबे करी, अबहिन कौन बियार होई गई रहे? हाँ रे कलुआ, बोल, का है? काहे खातिर आए हियाँ? अरे बड़कई अम्मा, गजब होई गा, गजब। तुम हियाँ बैठी केरमुआ टूरी रही, हुआँ घर में गजब होई गा। का भवा रे? का होई गा कलुआ, कौन गजब होई गा? अरे जल्दी बता, नहीं हमका हियाँ हार्ट अटैक आ जाए, हियाँ उल्टी जाबे हम। अरे बड़कई अम्मा, आज रसगुल्ला, पूड़ी, नुकती, जलेबी, हमका सब कुछ खवायो। जौन जौन हमार मन करे, इतना बढ़िया खबर लेके आन है कि पूछो ना। हाँ ठीक है, तो हम खवा देबे, जौन कहिए जौन खवा देबे। कौन संदेशवा लेके आए? अब हाँ बड़कई अम्मा, 10 रुपया से काम ना चली, 50 रुपया ले आवे, 50 रुपया। ठीक है, अब जल्दी तो बता दे का है। अरे बड़कई अम्मा, तुमका पता आज को आवा तुम्हरे घर में? को आवा रे? बहिनी आई का हमारी? अरे बड़कई अम्मा, तुम छोटी मोटी बात कर दे तू। आज आए हैं बड़कई बप्पा जेल से छूट के, और सुखे चाचा आए हैं, दुई जने बहिने बहिने आए हैं, तो हम कहन जाई तुमका दौड़ के बुला ले जाए। आज बढ़िया पूड़ी पकौड़ी पकवान बनाओ मारे खुशी के। जिसका मुझे था इंतजार, वो घड़ी आ गई, आ गई। जिसका मुझे था इंतजार, वो घड़ी आ गई, आ गई। आ जिज्जी, तुम तो कहतू रही अबहिन कि दो चार दिन और सरे दियो। हमसे कौनो मतलबे नहीं। अब तो माँ इतना खुश होइ रहे, माँ गलगल होइ रही कि जैसे तुमका बड़ा इंतजार रहा, गौनई गा रहे, गाना गा रहे, जिसका मुझे इंतजार था वो घड़ी आ गई। हम कहित रहन ना खाली हमसे पंचन से बना करतू है तुम। अच्छा दखिनहा, तुमका तो हम काल जवाब देबे यह बात का। अब अपने दर्शकन से थोड़ा बात कर लई। भैया बहिनी होरे, चली, टिर्राहू आ गए घर मा, तो आज मारे खुशी के रसगुल्ला, पूड़ी, जलेबी, बर्फी सब चीज बना दे उनके मनपसंद का। भाई जेल से छूट के आए। अब भैया बाबू होरे, तुमहू पंचन का नेवता है, आ जायो हमारे घर मा, खायो आए। और सबका प्यार सपोर्ट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद। हमारी वीडियो शेयर करें, लाइक करें, कमेंट करें भाई, आगे बढ़ाएं। इसी तरह।